किसकी? एकदम लंठे यहाँ का बहिर होई रहा, का बे है कौना में? हम कहा कि मतलब बड़का भैया, अरे जौन तहार मेहरारू हो, जेकरे साथे बियाह के या जेकरे साथे सात फेरा घूमा है, जेकरे मांग टीके है, उनका नाम बतावा। अरे तो यार, हम ही बतावत ही कि किसकी। अरे का बताई हम भैया, लड़ाई नहीं, मुंह फाट जाए। अरे जेकरे साथे सदिया करे आ, ओके नाम बतावा। अरे तो का दूसरे के बताओ तो का यार, मेहरारू के नाम बा किसकी? आ, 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 ले, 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 ले। आ, आ, आ। ए मैं, का बा? तोका देखात ना है, चराइ लेता सब। अरे तो भैया का दिक्कत है, चरत है यार। दिक्कत या कुछ नहीं ना। हाँ। एका हम रखाए बाटे, हम तो भैंसी खावा बिना, तू लाके बकरी दोब देता, सब पुलिस पुलिस चल ले। अरे तो यार भैंसी बिना रखाए रहा तो हम कहते काट लइ गए होते। इतना दिन से बतावा हियाँ बाढ़त या है, अब ना काटे, अब बकरी चरत यहाँ कहता कि रखाए यही। मतलब बिना बाढ़न काट ली तू रखा था? अरे तो भैया कितना बाढ़े यार। अरे अबे कितनी बाढ़ी बा? ई जानता का होई बोई? हाँ, का? चरी जाते बोई बाटे जौन दूध दे वाली। देत है। हम पहली बार सुने हैं कि चरी दूध देत है। ज्यादा दिमाग खराब करबे तो कुदरिया ही मुंह में डाल दे। चरी ना दूध दे, एके खास में भैंसिया दूध देत जाता। हाँ तो यस बतावा ना, और रही बात कुदरिया मुंह में डालेगा ना, मुंह तक छुआए न पउबे, समझता है? ओकरे चक्कर में ना। ओका तुरंत हाका, तुरंत तोरे हाका। के हम ना चराब, तोरे भाई करा के हम चराओ तो और बोला। तो आज आटे जौन ही मापे काम करा, बस। अब बोला ना, बताइ देत ही। मतलब ज्यादा तो दिमाग खराब कर दे। तू खराब करता है यार, हम कहते जानवर हन, तनिक चरिन लेता, कौनो दिक्कत हो जाती अरे है? देखा बोए बाटे उनके, वो ना बहुत दिन, वो ना रहते नहीं है। हाँ तो काहे तू दूसरे खेत बोए है? अरे मर्जी है, हमार भाई है। हाँ तो हाँ भाई है, झगड़ा करे को काँव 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 लड़े लग गया, खेत छोड़ के लौंडा चला गया है परदेस, तो ओके खेत जोत बोए ले बाटे। हैं? भाई है। मतलब तू ज्यादा बढ़ गया। बढ़ तू गा, हम ना बढ़ गया, समझता है ना? तू ऐसा ना मान गया। हाँ, का कहाँ है? हम बोकरिया मारे गोड़वा टूट के जान ले। मारा तोहरो गोड़वा टूट गया, इहो जान ले। बताई देता ही। रुका बाबू भेज दे। हाँ, जा भेज दे, जेका भेजे को। तोर रमखान आई होई क्या? ए, ए, हाँ, हाँक ले जाओ बकरी, हाँक ले। और हाँ। अरे कहते भियान चली जाओ, अब तो धनवा लाग गया है तोरे माई के। का हो, अब 1 बीघा, अरे भगवान, 15 दिन होइ गया तो का गए। आपन न लागे का जौन बच्चा बा अभी? दिमाग ना खराब कर, बता देते हैं, हम आई जाब तो हम वहीं टिक जाब फिर। हाँ। हाँ, अपने भैया कह दो पहुँचा देंगे ना, अगर हम आए ना तो फिर हम एक हफ्ता वहीं टिकब। ठीक है, और गोली नहीं दो, बिहान सवेरे चली जाओ, बता देते हैं। नहीं, गुस्सात ना है ना, तो बहुत मेला। हाँ, सही, सही। का? चला ठीक है, लेकिन चली जाओ बिहान भाई। रखा फोन तो, कान किया है क्या दो जने? क्या हो? कहते भैया नमस्कार, हम सब जनगणना से आए छी। जनगणना से? हाँ भैया, तोहरे घर में के के है? क्यों ना? अरे यार भैया, क्यों ना, मतलब हम कहते ही है ना। अच्छा ये बताओ, तोहरे परिवार में कै जने हैं? हमरे परिवार में? हाँ। हमरे परिवार में जैसे मान चला, 15 जने मामा खिया हैं और आठ जने बुआ खिया हैं और मौसी खिया पाँच जने हैं। अरे हे भैया, हम बुआ मामा मौसी खिया के ना पूछत हई, हम हियाँ के पूछत हई के के है। हियाँ बता तो का क्यों ना है? अरे यार, हम कहत हई भैया, घरा के अंदरवा त होइहैं क्यों? घरा के अंदरवा क्यों ना आए? क्यों होइए ना आए? अरे हाँ, लेकिन हियाँ ना आए न क्यों? अरे तू पूछत हई के के है, बतउबे? अरे बताए तो हियाँ क्यों ना आए है? अरे यार, हमार कहे के मतलब बड़का भैया, अच्छा ई बतावा, तोरे अम्मी पापा कहाँ हैं? अम्मी हमरे यहाँ ना आए। अरे भैया, गलती हुई। हे भगवान, इनके महतारी के आत्मा के शांति दे है। अरे का बा भाई, काहे हाथ उठावत है? अरे हमरे अम्मी मतलब हियाँ ना आए, यहाँ मामा खिया गए हैं, उनके आत्मा के शांति दिवावत है। अरे भैया, एकदम मुड़बका यहाँ का, हमार कहे के मतलब तोहरे घर में के के है राजू? बताए तो क्यों ना आया है? अरे यार, अबे तक कहा था अम्मी यहाँ गए हैं और मामा खिया। अच्छा, तोरे मामा खिया के के है? मामा खिया हमरे? हाँ। तो मामा खिया जनगणना जाके मामा खिया करा ना, का कर हियाँ करता है? अरे तो भैया, तोहरे अम्मी के बियाह हियाँ भा बाटे। हाँ। हाँ, तो उनके जनगणना हियाँ होई। भैया बताओ, तोहरे अम्मा के घर में कै जने हैं? हमरे अम्मा के घर में कै जने? हाँ, हाँ। बताए तो क्यों ना आया हियाँ? अरे यार, का बताई, हमका कतो जौन आटे कुछ देखात ना, ना, नहीं। कहता तो जौन आटे भवा ही कूद के आपन जान दे दी। नहीं, एमन ना डूब जा। चला, हमरे गाँव में तालाब बा बहुत बड़ा ना, ओमा कूदवा दी तो। अरे यार, एकदम पागल हा का भैया? हमार कहे के मतलब भाई। कहो, मतलब हम पागल ही? हैं? हम पागल ही? अरे नहीं भाई, हम सब पागल ही, कहो तू पागल है। पागल, पागल। अरे हम कहत ही ना, अच्छा ई बतावा, तोहरे जौन मामा खिया गए हैं अम्मा, उनका नाम का बा? हाँ, ये पूछा। हाँ। मीना। मीना। हाँ, एक काम बताओ, जौन तोहरे बाबू हैं, वो कहाँ हैं? ना यहाँ। ये भगवान, का बताई। अरे साले, ई सब ना कहा, नहीं फिर मारा जाए हो। अरे मतलब, हम कहते भैया बताए दे यार। का बताई यार, एकदम मूड खराब हो गया है मैं। भैया, तू घर में कितना जने यहाँ? हाँ, तो ये पूछा ना। हाँ। हम आई, हमरे पापा हैं और मम्मी हैं और अजय हमार मेहरारू है, तीन ठे गदेला है। अच्छा, हाँ, तो एक काम करा, अब अपने बाबू के नाम बतावा। अपने बाबू का नाम बताई? अरे यार भैया, जनगणना होता भैया, पूछे के पड़त, सब जरूरी काम होए। यार, मैं बताए तो हमरे बाबू ना है। अरे भगवान, अबे गजब पागल इंसान, अबे कहता हमरे अम्मा है, बाबू है, कहता हमरे बाबू ना है। बाबू ना है, पापा है हमरे। अरे हाँ, वो नहीं भैया, वो नहीं, नाम बताओ पापा के, पापा के नाम बताओ। पापा का नाम? हाँ। राम आधारे। राम आधारे। आपन नाम? हम अपन काहे नाम बताई? भैया, जनगणना करते ही भाई, नाम गाँव बताई जा भाई, नहीं जौन अटे ना, तो ओकर सबका ना सोचिए कि देशवा में हइये नहीं है। ये बिना जनगणना होत है। हम देश में ना ही, हम अपने घरे ही, ठीक है ना? ये एकदम पागल है का यार, का बताई? अरे हमार कहे के मतलब, इतना बड़ा गाँव है यार, गाँव में तो बाटे। हाँ, तो गाँव है। हाँ। गाँव हमरे जानता है, 5000 आदमी है। अरे भैया, हम 5000 आदमी ना पूछत हई मालिक, हम केवल तोहार पूछत हई, तू आपन नाम बतावा। हमार नाम? हाँ। हमार नाम भगत। भगत। बियाह भाई? हाँ। मेहरारू नाम बतावा। मेहरारू नैहरे में है। अरे तो यार, नमवा बतावा कि उनके नैहरे जाई जनगणना करे हम। हम मेहरारू नाम ना बताओ। अरे काहे ना बताओगे यार? हमार मर्जी, हमार मेहरारू का, काहे हम अपने मेहरारू नाम बताई? अरे भैया, बता देना, हम उनकर मोबाइल नंबर ना मांगत है, केवल जौन अटे नमवे पूछत ही। बता दे भैया, जो सरकारी योजना के लाभ है ना, तो ओका सबका मिलत नहीं, तो ऐसे ठेहुन धरबा, कहबे कि फलाने ही पाई गए ना, हम पौबे ना भाई। मेहरारू के नाम। ना बताओ। का बताई यार, जौनी जौनी ड्यूटी लगा देते हैं हम साहेब, साहेब का मन कहा जाए गोली चाप दिए, काटे हो जाए सही। अरे भैया, बताए दे बाबू साहेब, तोरे गोड़ी गिर जाए यार। बताओ तो ही। हाँ, बतावा। अरे उनके नामो है ना, बताओ। अजीब अजीब नाम रखे हैं, का बताई यार, हम ना बताऊ। हाँ भैया, कई लड़कियां हैं तोहरी? लड़के तीन ठी हैं। हाँ, तो उनके नाम बताओ। बतावा यार। तो हाय। अरे भैया, हमारा नाम है चोन्हर, इनका नाम है निमरू। हम दोनों जने जनगणना से आई भैया, हमारा सबके एक हफ्ता ड्यूटी लागा है, पर तोहरे अस लंठ मनई कबो ना मिले, जानता है? अब जैसे आज हम सब फंस गए, इतनी देर में तो कम से कम हम दो तीन गांव निपटाए दे होइत राजू। अच्छा चला लिखा। हाँ बतावा जल्दी। अमन। अमन। हाँ, तो बतावा और बतावा। मंगरू। और मंगरू, और बताओ। अरे यार, हम का बताई? ले आओ, जौन अटे जाई, जौन अटे, रस्सी ले आओ, जाई टमाटर के पेड़ में फांसी लगा ली, ले आओ तो। बस, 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 ये टमाटर नमवे बा, टमाटर। गजब, गजब लंठ मनई, यहाँ उछल लंठ नामो रख देइहैं। टमाटर। हो गई कि नहीं? टोटल सात जने यहाँ घरे में। बताए तो। आज भैया पूछा था, सात जने यहाँ। हाँ, तो हम गिन लेना। एक, दुई, तीन, चार, तीन, सात। ठीक है भैया, चलते। बहुत बहुत धन्यवाद आपका कि बताए दिया हमका अपन नाव गाँव। का बताई भाई, ऐसा लंठ मनई मिल जाएंगे ना। का कहे? का कहे? का कहे? अरे, लंठ हमारी? अरे, पागल हो, लंठ है यार। हाँ? तोहका ना कहत है भैया, हम इनका कहत है, अपने जोड़ीदार का। हम कहे बड़ा लंठ मनई है यार तू। हाँ, तो हमको कहबो जिन किया। हम भैया तोहका ना कह सकित, हम जानत ही तू खुदे लंठा। आवा। साला दिमाग पगलवा जी, हम कहते ऐसा मनई मिल जाएंगे ना, बिना जो ना गर्मी लागे हम तो पागल हो जाए। भाई साहब नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। कहत है भैया, हमरे घरे में एको लड़कियां है ना, एडमिशन अबहीं ना हो पाए। अरे यार भैया, हम सब एडमिशन वाले ना भाई, मास्टर ना भाई भैया, हम सब जनगणना करे आए, जनगणना वाले। जनगणना? हाँ। ई का है भैया, अबे तो जान ले, 15-20 दिन पहले एक जने आए रहे, उन्हों कुछ कह के गए रहे। अरे वो यार, कुछ नहीं है भैया, हम जानता जनगणना करे आई, हमका सबके जनगणना करे की उद्देश्य रहत है कि सरकार के लगे पहुँचावे क होत कि अबे केतना मनई जियत है। अरे तो यार, जियत तो वही हम भाई। हाँ, तो एकर पहुँचावे का है ना अब। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं तो कइ ले फिर भाई। भैया, अपन नाम बताई दे। मेरा? हाँ भैया, तोहरो पूछत है बड़का भाई, अपन नाम बताई दे। हाँ, मेरा। अरे भाई, उन्हें ना, नहु मिल गए का भाई? नाम, नाम बताओ, नाम। हाँ, तो भैया, हमारा ही नाम बा मेरा, मेरा पटेल। ठीक है भैया, एक बात बताओ बड़ा भैया। पूछे। आपके शादी भय बा? हाँ, हाँ, शादी भया, 5 साल पहले भय रही। अरे भैया, चाहे जब भय, हमसे ओसे ना मतलब है, ये कहे के मतलब है, सदिया भय है कि ना, हाँ या ना? हाँ। हाँ। मेहरारू के नाम बतावा। किसकी? अरे भैया, अपने मेहरारू के नाम बतावा यार। अरे भैया, किसकी? एकदम लंठे यहाँ का बहिर होई रहा, का बे है कौना में? हम कहा कि मतलब बड़का भैया, अरे जौन तहार मेहरारू हो, जेकरे साथे बियाह के या जेकरे साथे सात फेरा घूमा है, जेकरे मांग टीके है, उनके नाम बतावा। अरे तो यार, हम ही बतावत ही कि किसकी। अरे का बताई हम भैया, लड़ाई नहीं, मुड़वा फाट जाए। अरे जेकरे साथे सदिया करे आ, ओके नाम बतावा। अरे तो का दूसरे के बताओ तो का यार, मेहरारू के नाम बा किसकी? पढ़े लिखे यहाँ ना, जनगणना करे चला आए बाटे। हे भैया, लड़किया बच्चा है एको? दुई ठी। दुई ठे। भैया, नाम बतावा। उसका? अरे यार, एकदम पागल है का भैया? लड़किया के नाम बतावा, उसका कसका ना है, बताओ भैया। अरे यार, उसका? अरे यार। कैसा आदमी है यार, समझते नहीं ना यार। लड़कवा का नाम बा उसका। अच्छा। अजीब गाँव में आ गया ही लागत है। लिख ला भाई, जौन बतावत है। उसका दूसर के बताओ भाई। इसके? अरे यार, अबे हमार बियाह ना भय बाटे तू। का चाहता हो, का जिंदगी झाखर हो जाए? नहीं, ऐसे ऐसे अफवाह फैलाए देबे, केहू रड़ुआ आदमी जौन है शादीशुदा ना हो पावे। भैया, लड़किया के नाम पूछत ही, ये रड़ुआ है, इनका ना बियाह भा, जब बियाह ना भा, तो लड़किया कहाँ से हुई, तू बतावा। अरे तो यार, का हम जौन है बकरी के नाम बतावत ही, लड़कवे के नाम बतावत ही, इसके पटेल। ये भाई, इसके पटेल, बतावा ला, जैसे गौना हो, ऐसे नौनो है भाई। का गाँव के ऊपर जिन जाए ना, तो फिर जान ला ठीक होए ना। यह गाँव में जे आवत लौट के ना जा समसोच। बता देत ही। जान तो सार पगला के जात हो या तो बेहोश होके एम्बुलेंस में जात हो। अच्छा बताओ भैया, तोहरे महतारी बाप है? का यार, बगैर महतारी बाप कहीं का इतना बड़ा हो गया यार? अरे हमार कहे के मतलब अबे बाटेन की हुआ? कहाँ? अरे मतलब हमार कहे के मतलब जियत हैं कि नहीं अभी? अरे जियत हैं यार। हाँ तो उनके नाम बताओ। जनगणना कराया है कि ये उल्टा सीधा सवाल करता है यार। उनका नाम बताओ भैया। मेरी। मेरी न तेरी यार भैया, बाप के नाम बतावा भाई। अरे यार, हम बाप के नाम का बताई, महतारी के लिखा पहले। मेरी नाम है, मेरी, मेरी देवी। गजब, गजब नमो है, मेरी देवी, तेरी देवी। भैया, बाबू के बताई दे, बाबू, बाबू। बाबू? अपने पिताजी के नाम बतावा। अरे हाँ, तो पिताजी का पूछे। हाँ, हाँ, उन्हीं के भाई के बताई दे, उन्हीं के। बादल? अरे बादल नाम है उनका यार। अच्छा। बादल। बहुत बहुत धन्यवाद भैया। एके मतलब टोटल छह मनई यहाँ तू घरे में। 12। अरे कैसे 12 हो गया यार, बताओ, छह जने कहा यार? अरे तो यार, चार ठवर जौन आटे भैंसिया, दो ठी पड़वा। अरे भैया, का ठी कुकुर बिलार हो कि ना द्या? अच्छा हाँ, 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 एक तो भुलाई गए रे, दो ठी कुत्ता वहाँ। अरे भैया, हियाँ जौन आटे, ई बताओ, तू इंसान है कि जानवर? नहीं, इंसान है। हाँ तो भैया, इंसान के जनगणना होता है, जानवर के ना है। काहे ना हो यार, हमरे परिवार के सदस्य हैं यार। अगर एक रोटी खाए, त आधी उनका खवाई थे। अरे यार भैया, कौनो लाभ मिले तो उनहु तो मिले के चाही। हाँ, ठीक, ठीक, ठीक है। उनका जौन आटे दू जाल भूसा, एक बोरी चोकर मिले, चल बे। चलो। कब पहुँचौबिया फिर हो? ए? अरे मिले आया, लइ जाया।